आलू अबकी खूब परी बे, साल भर के खर्चा यही में निकल जाए। अच्छा। खुश ही अबकी। ठीक है। पर साल कुछ न आई भई रही। पीछे देखो, पीछे। पांड़े महाराज, पालागी। अरे काका जय हो, काका जय हो। और काका? हम कहे आलू खनावत है काई? हाँ, ये खनत रहे, अपने ज्यादा ना बोए रहे, लेकिन हमार साल भर के खर्चा अबकी आलू के निकर गई, पर साल ना भई रही। नाही खनाई ले, मौसम बहुत खराब बा। हाँ। नाही तो बरस दे, कुल नुकसान होइ जाए। काका, उहे थोर के रह गई बस। नाही, ठीक बा, हे। और कुल खोद डारे। हे ला, नेवता लेके आई ही। केथक नेवता काका? ताऊ जनता नाही। का काका? तीन तल्ला क मकान बनवाए ही हम। अच्छा। तू बनवाया है? हाँ, वही गिरह प्रवेश फाने है। आज 24 तारीख है, 28 तारीख के समय पे आई जाया। ठीक काका, आ जाब। लेकिन काका, समझ नहीं आ पावत है, तू तो घर ही रहत रहा, कैसे तू घर बनवा लिए? उहे तोहरे भइये कमात रहेन, और तू घर ही रहत रहा, कैसे तू बनाई लिया? और भइये तोहरे ना बनाई पाएन। बात तो सही है। राजू, हम चार भाई है। हाँ। सबसे बड़ा हम है। हाँ, ओकर जानत है। और उन्हन तीनों के जानत है। हाँ। अच्छा खासा नौकरी बा। हाँ, उहो हम जानत है। और एक्कै फोन जब कई देत ना, हाँ। तो 10-10 हजार रुपये तीनों मिले, महीनों में डाल देत हैं। ढकेल देत हैं। हाँ, धीरे धीरे जब इकट्ठा होइगी, जब हमार बैंक बैलेंस होइगी, हाँ। हम कल ले तीन तल्ला मकान बनवाई ले। कहो राजू, भाईवन पैसो तू बनवा लिए, भाईवन झूठ बोल बोल मंगावत रहा कुल पैसो, खर्चा घरे ना रहत रहा तब। ये बड़ी अच्छी बात कही। हाँ, ला पकड़ा नेवता अपन। तोरे किहाँ राजू के नेवता खाए जाए? इतना घृणित काम किया तू, बतावा, भाई का हक खाए ले यार। अच्छा ना काम रहा तब का उन्हन पैसो मंगावत रहा, बैंक बैलेंस करे बदे? राजू, दुनिया कहानी हमका जिन बतावा, जाना कि ना, नेवता खाए अउबा कि ना, ये का बतावा? अरे राजू, तू अपन नेवता लेके जा, तोहरे किहाँ हम नेवता खाए नहीं आए, जा तू भाग गया। बात तो सही है। कहो राजू, इतना घृणित काम बतावा, भाईन तोहरे बेचारे भाई मड़हा में रहत हन, आई हन कमाए कमाए, और तू तीन तल्ला घर बनवा ली है। क्या बात है सर। राजू चुप रहता, दुनिया ज्ञान बतावता है, तोका नेवता दे रहे, तू हमका ज्ञान बतावता है। अरे राजू, हम पूरे गांव भरे तोहरे किहन खाए दीबे, इतना पातकी आदमी। ये बड़ी अच्छी बात कही आप। तब बाबू ने तो खाए मरी है। नाही, तोहरे किहाँ हम नेवता न खाए, केहू के न जाए देब। बतावा राजू, तू भाई से झूठ बोल बोल घर बनवा लेता है। तोहरेन भरोसे तो न रहेन घरा कि हमरे बड़का भइये बाटेन कुल संभारिहैं। तू संभारत है, तू उन्हन पैसे तू लेके बैंक के अंदर रहता है। चला ठीक, जात ही, पालागी। अरे राजू, तू आशीर्वाद पात्र ना हो, जा पातकी में, नहीं तोका हम आशीर्वाद देब, जा भागा। कहो बतावा, भाईन के हक खाए के राजा बनत हैं, और भाईन बेचारे मड़हा में रहत हैं। यार जमाना। के जाए सारे तोहरे किहे खाए पूड़ी। जा सारे।